खड़ंजा हियाँ से बिठा रहा है। भाई, कुछ दिखाई नहीं दे रहा है, खड़ंजा कहाँ पे है? हाँ, खड़ंजा ना रहने की। ओका लइगन घर बनाए लेन तो कहाँ से दिखाए? पूरा जमीन हमार है साहेब। इटवा का होइ गया? सरकारी जौन खड़ंजा बिछा रहन इटवा। ईटा उटा ना रहन हियाँ। प्रधान बिछवा रहन, पूछा। झूठ बोलत है प्रधान सामने। का हो? नहीं साहब, झूठ ना बोलते, हम लुट गए, बर्बाद हो गए, हमार जमीनिया लाई लेता है, हे भगवान, ए, क्या बात है? हाँ, तू दिमाग ना खराब कर। सब हमरे कहती पात पात बढ़ाए लेता है, जगह कब्जा करता है, ऊपर ही पथवावत बा था। तो सब फेंक दे बिजली कहाँ। ए, कहो ए, ई का करता है? का करते, देखात नाहीं ना? हमारे ऊपर ही तोरत काहे है? तोरत ना, हमें जगह हम का कर पाते यहाँ? तोहार जगह ना, तोहार जगह वो हुआँ से है, समझे कि नहीं? ई जगह हियाँ से, हियाँ ताई है हमारे अभी। ई जगह हियाँ तक ना है ना, वहुआँ खड़ंजा बिछा रहन, खड़ंजा जौन उचार लइ गऊ। खड़ंजा हम ना उचारे, समझे, देखत बोला। देखे ना, तू घरा कैसे बनवाइल है बिना इटवा खरीदेन? ई खड़ंजवा गिटवा सब लगाए बाटे, ओमा लिखा है नाम। का लिखा है नाम है? खड़ंजवा गिटवा हम चिन्हित भैया, ओमा जौन मार्का आए रहन, प्रधान लाए रहन, उहे तोरे घर में बनाए जौन इटवा, उहे आ। समझ ले, कुल मिला के हमारे ऊपर हियाँ ही रेत रहे, समझे? ऊपर ही हियाँ ना पथे यार। पथे, ऊपर ही ना पथे हियाँ यार। काहे ना पथे? ना पथे, हमार जमीन हियाँ कैसे पथे? अरे यार, तोहार लिखा है कागज में नाम? हाँ। देखावा। बैनामा है अच्छा बेस्सा की। हाँ, बहुत बैनामा आटे। बैनामा तो ये, वो हुआँ जा अपने खेते में पाथा। हियाँ ताई हम आ जाबे, अबे वो हुआँ ताई उठे देवाल, समझे कि नाहीं? और का ताई हुई बा? तो का कुरकुर करे बगैर देवाल के नाम लाइयो, बता देता ही। 4 दिन रुका, 4 दिन बस। वह हुआँ आगे पे खड़ंजा के निशान पड़ा है, चला दिखाई, वह का खड़ंजा। खड़ंजा? हाँ। खड़ंजा हुआँ तो एमुन नहीं आया, समझा? ई तो इसने बिछवा दिन के रहन है। तो का करे, इटवा उखाड़ लेगी, वैसे बिछवा दिन के रहन, बिछा हो तो पता लागत। तो का करे हियाँ आ बाटे तू? हमार जमीन हियाँ, ई तो जमीन हुआँ बाटे तो हुआँ रहा, समझा? हमरे जमीन पे ना आवा। ई तो 2 महीने परदेस चला गए तो यार कब्जा कर रहा है। परदेस ना यार, देस समझा कि नहीं, का करे गया है? जाई ने का कमाए? तोरे खान ये काम पिचाल करब? पिचाल नहीं, अबहीं रुका, बतावत ही हम तो। का बतउबे, हम रुक जा, प्रधान बुलावत है, उनका पता बा, हियाँ सुआ तक जौन खड़ंजवा कर हनी। हाँ, बुलावा, बुलावा, देखा, हमहू बुलावत ही। देखित का कइ लेत है तू। हमरे जमीन में गुंडई करबे तू ना? केका बुलाउबे तू? अरे हम जाई जेका बोलाई, तोसे कौन मतलब? अच्छा, गुंडा बुलावत हा तू? रुका, प्रधान की हो बतावे के पड़े। हेलो, हाँ प्रधान, हाँ अनुपम बोलत ही। कहत ही चला उते जौन ही चकरोटवा बनवाए रहा खड़ंजवा गौना में, ओका सब उखाड़ ले, उखाड़ के फेंक देबा ना। हाँ, उहे बिना झगड़ा मचाए बा यार, हमरे कहती है कब्जा करत चला जाता है। हाँ, जल्दी चला उते तो। ठीक है, ठीक है। अरे गुंडो बुलावत बा। हाँ, हाँ, आवा। हम बताए प्रधान बुलावत ही। चला ठीक है, आवा, हम ही यही। बुलाया, केका बुलाया तू? अरे आवत हाँ यार, टेंशन काहे लेता है? का बात है भाई? नमस्ते प्रधान जी। नमस्ते, नमस्ते। प्रधान जी, ये कहत रहे, जौन खड़ंजवा तू बिछवाए रहे या सोचे बिछवाए रहे ना? हाँ, बिछवाए तो रहे यार, लेकिन कुछ दिखाते नहीं है। मुन गया है, मुन गया है ई सब। मुनि ना गया है, उचार उचार लइकवा घर बनवाए ले। कहो, सरकारी संपत्ति के मतलब ऐसे कैसे करे में लाग है? नहीं प्रधान जी। तब? अरे, कहत ही हम, मतलब कि देखा, खड़िंजा उड़िंजा के बात छोड़ा। देखा, जमीन हमार हियाँ ताई रही से, हम अपने जमीन में खड़िंजा बिछवाए रहे ना। कहाँ अपने जमीन में बिछवाए रहा? खेत हुआँ तक रहने, खेत के बाद खड़ंजा रहने। खेत के बाद खड़िंजा ना रहने। तब? खेत के बाद मेड़ रहन, तब खड़िंजा रहने। जानता है? हाँ। खड़ंजो बिछवाए दे रहत, काटक ना पावत रहन ना मेड़वा, काटत उहे उचार के लेकिन घर बनवा लेना, काटत, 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 काटत हियाँ तक पहुँचाए देहन। इनका सब ही फायदे होत है। हाँ, अबे ऊपरी पास था, बाद में एका खेत बना लेंगे। नहीं प्रधान जी, वो हुआँ ताई हमारी जमीन रही। ए, शांत रहो पहले। क्या बात है भाई, क्यों परेशान किए हो बच्चे को? हाँ, का तई साहेब? हाँ। ए, हमसे लड़त है, हमार जमीन हुआँ ताई है, ऊपर ही ना पाथे देता हमका। काहे भाई, काहे परेशान करता है इनका? आप प्रधान जी से बात करो ना। ए साहेब, प्रधान नहीं है। हाँ, हाँ, बोलो प्रधान जी यार, काहे इनका समस्या ना हल कर पावत है यार आप? समस्या एक ही का हल करी बतावा, ई राशन पावत कोटा में, हैं? अच्छा, अच्छा। उहे ढाक के तो बेच ले, कि तो लग जाए दुकानी बेच ले। आ तुरंते दारू पी लेत है। तुरंत दारू पी लेंगे। ना। ई बताओ, राशन गरीब आदमी के है कि अमीर आदमी के? ई गरीब आदमी का भाई। दारू ना पी साहेब हम। और तो और साहब जानता है, स्कूले में ना इनके गदेला जौन पढ़े जात हैं, हाँ। 2 दिन, 3 दिन भेजत ही, जब उहे जूता, चप्पल, कपड़ा मिले के रहत किताब और किताब वजीफा होत रहत, तो ओकरे पहले भेजते ना है। माँ तहाँ सरकारी संपत्ति के ऐसी तैसी कइ देता है। क्यों? नाहीं साहब, ई सब कुछ ना कहती, हमार कुल मिला फैसला होए के चाहिए कि हमका जमीन हुआँ ताईं मिले के चाहिए बस। अब लालची है बहुत। ए साहब, खड़ंजा हियाँ से बिछा रहा है। भाई, कुछ दिखाई नहीं दे रहा है, खड़ंजा कहाँ पे है? खड़ंजा ना रहने की। ओका लइगन घर बनाए लेन तो कहाँ से दिखाए? पूरा जमीन हमार है साहेब। इटवा का होइ गया? सरकारी जौन खड़ंजा बिछा रहन इटवा। ईटा उटा ना रहन हियाँ। प्रधान बिछवा रहन, पूछा। झूठ बोलत है प्रधान सामने। का हो? नहीं साहब, झूठ ना बोलते, हम लुट गए, बर्बाद हो गए, हमार जमीनिया लाई लेता है, हे भगवान, ए, क्या बात है? हाँ, तू दिमाग ना खराब कर, और तो और, ये यहाँ चार भाई। अच्छा, अच्छा, प्रधान जी। महतारी, बाप सब मिला के सब इकट्ठा ही रहत रहे ना बेटा। अच्छा। कॉलोनी आवे के भा ना, हाँ, हाँ। तो अपना जाए के खोरे मड़ही में रहे लाग। हैं? कॉलोनी बिना। ना साहेब, ना साहेब, नहीं। और घर बना है बड़ा के। ना साहेब, ई सब सरासर गलत बता और तो और साहेब जानता है, एसी पूरा गौना परेशान है। बहुत लालची बा। ना। मेड़वा वेड़वा ऐसे जेकरे बगली रहत काट काट कोई मेड़वा में पैदा करत है का पूरा। साहेब हो, हम कहत ही इनका सब बात न माने, ये सब जने उलझावत हैं। एक काम करा है दरोगा साहब। हाँ प्रधान जी। एक एफआईआर हाँ, हाँ। लिखत बताई, खड़ंजा उटिन के पूरा लई गएन बतावा, घर बनवा लेहन। आज हम मौजा माए देखत हई, हियाँ खड़ंजा ही नहीं। एफआईआर ना लिखा जाए बस, हम हटबे न करब हियाँ से हम। अरे हटबे न, बैठा नहीं रहता, एफआईआर थाने में लिखा जाए, हियाँ थोड़ी। साहेब हो, एफआईआर ना लिखा जाए। अरे खड़ा हो, खड़ा हो, पैर छोड़ पहले, पैर छोड़। नहीं, ना लिखा जाए। अरे पैर छोड़, ना लिखा जाए, हाँ पैर छोड़। अरे पैर, हे प्रधान जी, छुड़ाओ पैर। भाई। ऊपर से साहेब आपका फोन करके बोलवाए के ना, आपका परेशानो कहे बा, इहू के एफआईआर लिखा। इनका कुल मिलाए के लई जाए के बढ़िया जेल में। हाँ प्रधान जी। हवालात के अंदर कह के मेरा लात के, मारा लात के, मारा नरम हो जाए। प्रधान जी, साहेब जी, हाँ। प्रधानो एमन हाँ, इन्हें कहती बोलता हाँ बस। अरे रे यार, का तो तेरे बोलब, हम न्याय तेरे बोल रहे, खड़ंजा का हो ये दिखावा? खड़ंजवा की कहाँ बिछवाए रहा है? कब के रहन खड़ंजा? अरे चाहे जब के रहन हो, बिछा रहन कि नाय? जमीनियत हमार ऐसे। देख लो साहब, ज्यादा चपड़ चपड़ करता है, धानों को नहीं सेंटाता है। खड़ंजा के जमीन सरकार को होत है, हमारे ना होत। अरे यार, खड़ंजवा ना समझौता से हम बिछावे दिए रहे अपने जमीनिया में बस। का साहब, अपने कहीं बिछावे देंगे, बताओ। लई जाए भी ना। हाँ। और भाई, हमका साहब। नहीं साहब। देख ले। अरे यार, तुम लोग का मैटर मुझे नहीं समझ में आ रहा है भाई। अरे नहीं समझ में होता, इनका लग जा हवालात में दे, दो चार लाख सही हो जाए। साहब, नहीं रहे बस। हमरे जमीन में जिन पाथाव करिए, मुँह चला। ए, मुँह चला, ए, मुँह चला। अरे भाई, झगड़ा ना करो यार। साहब देख ले, नहीं यार, जबरदस्ती कब्जा करता हूँ आपके सामने, देख ले। प्रधान जी, मैं कह रहा हूँ ना, लेखपाल बुला के इसकी जमीन नपवा दो यार, सारा झंझट खत्म हो जाएगा। हाँ, हाँ, लेखपाल पान दान नहीं है साहब, ऐसा है ना, जब नपवाए रहे अपने प्रधानी में, ये हिल के आए रहे। अच्छा। हियाँ के बाद ही आबादी रही, आबादी में खड़ंजा हम बिछवाए दिन, हम कहे मान लिया वो ग्राम के प्रॉपर्टी या नहीं, नहीं, जाए दिया। सही किया। आबादी ना रहने, पट्टा रहने, पट्टा। पट्टवा। ज्यादा चले मुँहा चपा चपा ना, तो वहीं बर्बादी होई जे, तो बताए देत ही हम। का बर्बादी होई जे, पट्टा रहन हियाँ ताई पूरा समझे साहेब हो, हमका पैसा दे के लिया के कहन झगड़ा करे चले का? ए, चुप रहो बेटे, समझे कि नहीं? वो गुंडा बोलवाए के ला रहा ना, अकेल रहे, देख ले। शांत रहो यार, तुम लोग का जो मैटर हो समझ लो यार। समझे के ना साहब, इनका ना समझावा, अब ना समझब साहेब हम। इनका लग जा थाने साहब, बस हमको नहीं जाने। साहब, आपे देख लें, आपका अगर आँख हो तो वाहू मेड़ हुआ साहब नहीं। है तो। हाथ ना लगा यार, दरोगा साहब है यार। गलती हो गई साहब। ऐसे करे, हाँ। दोनों पार्टी भियान आए हमसे थाने में मिलत बताई थी हम। बिल्कुल। थाने में आवे जरूरत ना यार, हमारे कोनो गलती ना अरे यार। नहीं यार, दोनों पार्टी बुलाओ थे यार, इज्जत पानी है कि नहीं उनको कुछ? हाँ। गचर गचर करे जात हो। कल सुबह तुहूँ आवा और तुहूँ आवा, दोनों जने के तो थाने में सुनवाई होए। ठीक है साहब, लेकिन मौके पर जौन ओका देख लें आप। हाँ, तो बाकी हम एका देख के जाते, जौन जैसे भी होए, कल आयत बताओ। ठीक है साहब। ठीक है साहब। चलता ही। जाए हम भेजब, चला जाए इज्जत से थाने दोनों जने। ज्यादा बोलता प्रधान, नहीं कहती। वोट पाया अब की लेहा तू। अरे, तो कवन तू देहन रहा वोट हमका? नाही, वोट तो पउबे ना करते। प्रधान जी, हट के खड़ा हो गया। ले, आप तोहरे कटी हो गया। अब बोला भाई, तोहरे रहे भाई। का बोली, रहे दे, बताई थे। का बतउबे यार, थाने चला जाए, नहीं देकर दरखास्त और लिखाओ, बता दे। एका ऊपरी उठाए ले जाना, मैं का उठाए ले चलब, ताप लेब, ठीक है ना? उठे ना, बस जाई जौन होइए, समझ जा, मैं का उठाए ले जा, भैंस रंजा के।